दुआरे भरे में गोबरे गोबर भा बा है। एक पतोहा रानी है, का जनी का घर में घुसुर फुसुर केहे रहत हिन। ओ अम्मा जी! का हुए? अरे अम्मा जी, आप तो गुस्सा हो गई। मैं ये कह रही थी, घर में कुछ सब्जी है नहीं, तो क्या बनाऊं? दुआरे भरे पे गोबरे गोबर भा बा है, तोहे केथक सहूर नाई बा कि लियाई झाड़ू ओड़ू लगाई दे। खाली ई नाई बा, ऊ नाई बा, दुनिया भरे के फरमाइश रहत है तोहार, तोहार रोज कुल घटई रहत है। ओ अम्मा जी, लाना है तो लाओ, नहीं तो मैं कुछ बनाऊंगी नहीं। और ई का तू पहिन लेहे हो? अरे माँ जी, ठंडी बहुत बढ़ गया है ना, इसलिए लांग वाला स्वेटर पहन लिया है। तोहार तो फैशने हमें नाहीं समझ में आ, न जानी कौने मॉडल मॉडल के कपड़ा पहनत हो। बता भला, और केहू पतोह तोहरे नाईं ऐसन कपड़ा पहनत हिन? बताओ भला, ऐसे कपड़ा पहन के तू चुलिया पे खाना बनोबू? जींस पहन लेहिन, जींस। और ई तू इतना कसा कसा जींस पहने हो, कतो पिढ़ैया बैठते मान न पर्रस फाड़ जाए। ओ माँ जी, आप तो मेरे कपड़े के पीछे हमेशा पड़ी रहती हैं। मुझे बैठ के खाना बनाना है, मैं चाहे जैसे बैठूंगी। आपको लाना है तो लाइए, नहीं तो मैं जाके चाय और टोस्ट बना के खा लेती हूँ। सोच लीजिए अम्मा जी, सबसे पहले आप ही को भूख लगती है। ठीक बा, अच्छा, जा तू चूल्हा उल्हा बारा, हम जाते कतौ जुगाड़ कइके लावत है सब्जी उब्जी। जल्दी आवा, जल्दी, जल्दी आवा, जल्दी से। आई देखत हो बड़की जिज्जी, कितना बड़ा बड़ा फूल लाग बा गोभिया में। अरे दखिनाही, अतना गोभी बैठाए बा ललकी, हमार त अँखिये एकदम चौन्हियाइ गई बा है। अरे बड़की जिज्जी, ये समय ललका के पूछा जिन। अरे उनका बुढ़वा एक एक बोरा गोभी काट के मंडी ले जात है रोज। सही में रे दखिनाही? तब का ने जिज्जी, और का हम झूठ कहत हई? देखा, इहे दखिनहा, हमरे कौनो सड़ो चीज रहत तबो दे देत है, लेकिन ई ललकी कभो न कहे होए कि ले जाई एक फूल गोभी बड़की जिज्जी के दे देई, बने खाए ले, सीजन वाला सब्जी हो। अरे जिज्जी, ये समय ललकी ना रोज गोभी फरा बनाए और पूड़ी बनाए, सब्जी बनाए। अच्छा? अरे जिज्जी, एक दिन ललका बनाए रहेन गोभौरा, दुई फूल हमके दे रहेन, खाए रहे हुई। और फिर हम उनसे कहबो के, "हे ललका जिज्जी, हमके दे देतू गोभिया," न तर पादिन, न तर ढेकरीन। अरे जिज्जी, बहुत मतलबी होइ गई हैं ललका जिज्जी। मारा दखिनहा बहिनी, ललकी एस दलिद्रिन बा, एस दलिद्रिन बा, पूछा मत। दूसरे खाली ले जानत है, अपन नाई दे जानत। बतावा, मारे गोभी के लगा बा खेते में, का दुई फूल दे देतिन त का उनका घट जाते? अरे जिज्जी, उ कुल छोड़ा, जब कायदे से नाई दिहिन त चोरिये सही। हाँ दखिनाही, तै सही कहे, जब सीधे से न देबू त चोरिये सही। चला चोराऊ बा तोहर गोभी। हे दखिनाही, काट खूब 10-15 गोभी, जल्दी जल्दी बड़ा बड़ा फूल काटे, ले चलती अपने पतोहिया के देव और कह देव खूब बनावे बढ़िया चटकारे गोभौरा और सब्जी उब्जी। हाँ बड़की जिज्जी, गोभौरवा त हमहू बनाहू। और जानत हू, हम धरे है था चौरे के पिसान, वही ले चलब संझा के बढ़िया से बनाऊ खूब और खाब। हाँ दखिनाही, हाँ जल्दी कर, जल्दी कर, 8-10 फूल काट जल्दी से। राम दे बड़की जिज्जी, आज खाए में मजा आ जाए गोभौरा। राम दे दखिनाही बतावत है, हमार त वहाँ से मना एकदम चुटुर पुटुर होइ गया, मुँह में पानी आवे लगा। बड़की जिज्जी, अब ज्यादा टाइम वेस्ट मत करे, चला हम जल्दी जल्दी काटी और तू उठाए के धरे। हाँ हाँ दखिनाही, काट जल्दी, काट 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 जल्दी से। अरे बड़की जिज्जी, ई त बड़ा बड़वार फूल बा है। राम दे जिज्जी, एक कराही साग त बने जाए एम्मा। अरे दखिनाही, जौन सबसे बड़ा हो ओके पहिले काट ले। अरे बड़की जिज्जी, एहरिया त और बड़ा बड़ा बा, ओसे भी बड़वार बा है। हाँ काट ले, काट ले दखिनाही, उहे काट ले, काट। अरे बड़की जिज्जी, पकड़ा जल्दी, पकड़ा। अरे दखिनाही, ते त बड़े जल्दी गोभिया कुल काट लिही। आई जा बड़की जिज्जी, तोहू जैस बाहू, एक तो दूसरे खेते में चोरी करते त का धीरे धीरे काटब? पकड़ा बड़की जिज्जी, बड़ा ओजन बा है। तो दखिनाही, लियो, लियो, लियो। के आओ हमरे खेतवा में? हमें लगत है सियर इतना आई गए हमरे खेतवा में। हे बड़की जिज्जी, अब का होए? ई त ललका आई गइन। अरे ई दखिनहा, तू तो कह रहो पे ललका नहीं, भैंस गोरू निकलही, गोबर पानी करही, अब का होए? अरे बड़की जिज्जी, रोज नाई आवत रहिन, आजे पता नहीं कहाँ से टपक पड़िन खेतवा में। आई, हुर्र! जरा जाए डंडवा लेके ना आया, गोजिया उजुआ ना लिया है, कुल मारत हन सियरे, कुल हमार गोभिया खाए ले जात हन। हे दखिनाही, चली गोभिया ही पेड़वा के निचवा तोराई दिया जाए, और ललकी जानत कि बड़ाई लाई हन सियार। जल्दी चल, और जल्दी चल दखिनाही, जौन गोभिया के नरिया हउए, हम घुसुर जावा जाए, जौने ललकी देख ना पावे। चल जल्दी चल। हाँ बड़की जिज्जी, और कौनो रास्ता नाई बा है, चला जल्दी घुसुर जाई। चल दखिनाही, चल, चल, हम लोग घुसुर जाए जल्दी, चल, चल, चल। लुकाई गए दखिनाही? हाँ बड़की जिज्जी, हाँ, हम लुकाई गए। सियरे त नाई देखात हन खेतवा में, त का खुर खुर करत रहा? देखी त सियरा कतो खेतवा में त नाई घुसुरा बा है, देखात त नाई बा किधरो। अरे मोरी माई, ई का देखत हई हम? ई कुल हमार गोभिया के काट के धरे बा है? अरे बाप रे, इतना गोभी काटा बा है, 10-12 फूल। हमें लागत है कोनो गोभी चुरावे आए रहन, हमें देखेन त भाग गयन। एस दलिद्दर मनई होइ गयन या गाँव के, बतावा। एस चोर होइ गयन कि कोनो साग सब्जी नाई बचे पावत है, एस दलिद्दर चोर होइ गयन। ई देख ले होइत हम ना के रहा, त एको पल्ले छोड़ित न उनकर सभे के। ए बड़की जिज्जी! का यारी दखिनाही? अरे बड़की जिज्जी, कहीं ललकी हमने के देख न ली। अरे चुपाई मारे रहो दखिनाही, चुपाई मारे रहो। चली देखी, अतने काटे बा कि और कतो काट के चुराए बा है। अरे ई का हो दादा, नीला नीला खेतवा में लागत जैसे केहू धोती हो। अरे मोरे माई रे, ललकी त हमके देख लिस, अब का होई दादा? आई देखी त हमरे खेतवा में केकर धोती आई गवा। अरे मोरे माई रे, ई त बड़ मोटका जिज्जी हन। अरे मोरे माई रे, तू जड़वा में का करत हो हमरे खेतवा में मोटकी जिज्जी? अरे राम रे, ई त मोटका जिज्जी बोलते ही नहीं हन। हमें लागत ई मोटका जिज्जी भूत हो का? अरे भागा हो ललका यहाँ से। अरे बाप रे। अरे बाप रे, ई का देखत है? एक भूत और बैठा हुआ है। अरे, ई तो दखिनाहा लगत है। हम झूठै डेरात है। एकर मतलब बड़की जिज्जी और दखिनाही हमार गोभी चुरावे आए रहिन। हम फालतुए डेरात है, भूत हउवे। कहो मोटका जिज्जी, तू और दखिनाहा मिलके आए रहो हमार गोभिया चुरावे, हैं? अरे का करी ललका, आज सब्जी नाई रहा कौनो, एक नाते चली आ, हमके दुई फूल ले ले तोरे खेतवा में से। अरे तो कौनो सब्जी नाई रहा तोसे तो हमें कहे होतू तो हम दुई फूल दे दिए होइत ना, ई चोरी करे कौन तो जरूरत रहा? हाँ, तू दे देतू हो, बड़की देवन्नर भई हो, मांगे देवे ना करती, वैसे दे देही, बतिया रही हैं, गोभी दे देही हमके। आय रे दैया, उल्टे चोर कोतवाल के डांटे, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। ए बड़की जिज्जी, चला ले चली, हम सबे इतना मेहनत से काटे ही, छोड़ब का? चला ले चली, बतिया रही हैं कि मांग ले होतू। अरे ललकी, ते कबो अपने मन से एको दे है? यहाँ बड़की जिज्जी ला तो खाए ला, कबो चीख ला, साग सब्जी वाला रहा चीज। जब सीधे से दे दे होतू, का करे चोरी करी, हैं? भैया, अरे ठंडी में आइके हम सब ये घुसुरी रहे, इतना ठंडा लगत है और गोभी इतना मेहनत से काटे तो का छोड़ब? तब ले जाबे हम। तो भाइयों बहनों, अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। भैया, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। हमारे चैनल पे थोड़ा सपोर्ट करिए बहनी। हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को नमस्कार।